से आवत है भैया? हम सब कोहड़ौर से आवत ही, लाइन में नहीं। अच्छा, हम सड़ुआने से आवत हम। सड़ुआने से नहीं यार, कोहड़ौर से, लाइन में नहीं। का हाल है हमरे सड़ुआइन? पागल हो गया का, बहिर रहा का एकदम से? हो जितेंद्र। हाँ। बतावा, ई मऊघरिये गाँव लागत है ना? हाँ, हाँ, ई मऊघरिये आटे कहती। एकरे बिजली के बिल ई गाँव में बहुत बकाया है हो। जमा ना करता है का क्यों? जमा ना करता है, एमे जौन है, एक जने के नाम है अजमत, हाँ, हाँ। और एक जने के नाम है कमलेश। हाँ, हाँ। इनके सबके लाख रुपये के ऊपर होइ गया है। हाँ, इतना सरकार छूट दे रहे हैं, तबो ना जमा करें। अब इनके दू जने के चला देखी का पोजीशन है, का करता है, सब जमा काहे के ना केबल के चला काट दी, तुरंत केबल काट के उठा ले, जमा कर वही दे। करेंट पर है। हाँ, हाँ। चला। चलाओ। साहब चलावे, ये आटे गाँव ना मऊघरिया। ये है? हाँ, हाँ, गाँव। अच्छा, अच्छा। ए भैया, ए भैया। का हो? ये बतावा। बोला। ये नौना देखा मैं के के यहाँ तो? ये कमलेश के घर कौन में है? वो कहतिया है। मऊघरी गाँव वाला ही? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। वही कहतिया है? हाँ, वही कहतिया। ये गाँव में यार बड़ा लंठ आदमी है, सरकार इतना छूट दे रहे हैं, तबो बिजली के बिल ना जमा कर पावत है। का लंठ, कहूँ संते से आवत है? कहते साहेब, हाँ। एक नाव और है, एक जने का और के बिजली बिल बाकी है, दो तीन जने हैं ना? अजमत, अजमत। अजमत, और क्या है? कमलेश है, ये है। और क्या है? बहादुर। बहादुर, हाँ। इनका जे सब घर ये है का हो? हाँ, हाँ, वह लाइन काटे वाले हैं। अच्छा। बिजली बिल ना जमा करिए तो का होए? गवर्नमेंट के पहला था, सरकार के तरफ नहीं है। हाँ, हाँ, क्या भाई? गलती किन बताई के यार, बेचारे फंस जइहैं। सारे लंठ हैं, बिजली बिल ना जमा करते। का हो काका? हाँ काका। ई कैसे बोलता है? अरे, वो कैसे बोल रही है? अरे, हमार काका है, हम कहते, काका कहता हमका। चला, हम हो काका कह दें का। नहीं, ये जिन का, ई कहता ही। हाँ। के रहन जौन रजिस्टर वाले गाँव में हिला जाता है, कुछ कहत रहन का? ये सारे बिजली वाले हैं। बिजली वाले हैं? हाँ। ये गाँव में चेक करे आए हैं का? चेक करे आए हैं। अच्छा। दो तीन जने का नाम पूछे, अजमत का है। अच्छा, अच्छा। कमलेश का है। इनके बिल ढेर आए बा। तो फिर जल्दी जा, जा, हम जात ही। साहब, यहाँ गाँव पहुँच गया है, वह आटे गाँव। कमलेश उहे बता रहे हैं ना? हाँ, बांसवा कोठिया के लगा वाला। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। सही कहता है। चला देखी, सारे बिजली बिल काहे ना जमा करता है। आज के न हो, केबल उतार दे। तुरंत काट दे, ओमे देरी लागत जा है। गाँव वाले सुधरबे ना करिए, जब तक केबिल कटबे ना, ना। ये सब हमार तोहार नौकरिया से आट ली है, जौन मनई है। चाट लेबे करिए ऐसे। हैं? ऊपर से प्रेशर है, बिजली बिल जमा करवावा, सरकार छूटो दे देस, तबो ना बिजली बिल जमा करवा। चुकाई दी है। हाँ, हाँ। सुनो हे काका, काकी, अपन अपन छटका ले जा, काका, ए काकी। हे अजमत काका, काका, अरे आपन कटिया उतार लिया, गाँव में बिजली वाले लाइनमैन घुस गया। हाँ। का कहे? आपन कटिया उतार ले, कटिया। अरे नहीं के हमारा खटिया खड़ी है। तू आज पेलाबे पक्का। कटिया ना कहा तो खटिया में समझता है, कटिया जो लगाए है, उतार ले, लाइनमैन घुस गया। हाँ, पेलाबे पक्का। आयो रे माँ। तो सरवा कहत रहा, "खटिया उतार ले, खटिया।" हमारे तो खटिया घर में खड़ी है। सरवा का वाला गोहरावत है, "खटिया उतार ले काका, खटिया उतार ले।" हमार खटिया अटकी है। ये बसवा लगा बता रहे हैं, अजमत घर है, ये का लगा था? बैठे तो हैं कि नहीं हो? हाँ, देखी बुढ़ऊ के रहन। ए काका, काका। बोले बे कुछ? हाँ, हाँ। कहा तई अजमत तोहरे नाव है, अजमत। का कहे? कहा तई अजमत तोहरे नाव है। हाँ, हाँ, हाँ। हमरे नाव है। अच्छा। हाँ, देखा था यार, नीचे से ऊपर था। कहाँ से आवत है भैया? हम सब कोहड़ौर से आवत ही, लाइन में नहीं। अच्छा, हम सड़ुआने से आवत है हमरे। सड़ुआने से नहीं यार, कोहड़ौर से, लाइन में नहीं। का हाल है हमरे सड़ुआइन? पागल हो गया का, बहिर रहा का एकदम से? बहिर रहा का हो? बिजली वाले है, बिजली वाले। का कहे, नेवता है? नेवता नहीं यार, लाइनमैन। इनका कम सुनात है यार। हमार बेटौना बे रहा कतौ गबा। बेटौना का ना काम है, तोसी पूछत ही हम। बिजली के बिल बाकी है तो है 1.5 लाख। का कहा था, कतौ चले के है? कतहूँ चले के ना आया है यार, बिजली के बिल है। अहिर है का हो? हमरे गाँव में अहिर ना आया भैया, एको। अहिर ना कहा जाता है, तो हाँ, बिजली के बिल बाकी है, नहीं लाइट काट दे, काट दे। बोकड़ी हमरे हइये ना, ना, उनका बद्धी ना करे के है, खसी के बद्धी होत। ए यार, एकदम से पगलवा दई है। हाँ यार, लागत है एकदम पागल है। तोहार बिल आए बा, देख ले इनका। मुँह का इसका बाबा था, बिल आया है, काट दीन जाए लाइट, काट। काट दीन जाए लाइट। अच्छा, तोहरे दुई नंबर लाग है। अब हियाँ कहाँ हमरे दुअरवा तू हगबे मुतबे, जा हो। अरे हगक ना कहत है यार, लाइट, लाइट, लाइट जौन जलावत है। हमारा चौक कहाँ ले, तोहार चौक ले की? पागल है यार, इनके घरे में और केउ है हो? और केउ है घर में? लाइट हमारा घर खंभा दिखाता है, लाइट छटकाए देता है केबिल हम। का करा निमिया मा छन गऊ? छटकावे ना कहत है यार। यार, छोड़ा इनका यार, ये तो पागल है एकदम। पगलवाई देने इतनी देर से। मूड खराब हो गया साहब, चला उनके कइती, कमलेश कइती। हाँ, चला कमलेश की। अब भाई, और तो आप पुलिस बुलवाई तब तो बतवाई। अच्छा, तो दुई नंबर जाए बा, दूरी जाए थोड़ से। अरे यार, बैठ जा तू यार, एकदम से बैठ जा यार। भौजी, आपन छटकाए ला, लाइट वाले आ गया है। हे बुआ, हे बुआ, छटकाए ले आपन, लाइट वाले आ गया है। आपन गिराए ला, लाइट वाले आ गया है गाँव में। का बा बे? का चिल्लात हा? का गिराए ले? चला बे घरे देख लेवा जाए। कमलेश, ये कमलेश घर है? हाँ, कमलेश के ये लौंडवा बताया रहा ना। चला। तू आपन गिरा ले, गिरा ले जल्दी, लाइट वाले आ गया। हाँ। अरे राम हो, हमारी हालत खराब हो गई। बताओ, बताओ, गौना वाले सुनते ना यहाँ। जाए भट्ठा कोलिए में, हम जाते हैं अपने घरे। का हो, तोहरे के नाम कमलेशा है? हाँ भैया। बिजली बिल काहे ना जमा करता है? बिजली बिल? हाँ। अब बिजली बिल तो जमा है हमार। कब जमा करे? अबे कौना हमार जमा कया है? देखा साहब इनका तो। हाँ, कमलेश नाम है ना? हाँ भैया, हाँ। हाँ, 1 लाख रुपये बिजली के बिल आए बा। तू सब बिले इहे लेहे टहरत रहत थे। का बा? आ एको मीटर में हमरे तब की करे रहा, हाँ? घटावत बढ़ावत रहत है। मीटर इंजीनियर आवत है ना, जेई है, मीटर रीडर ना है। तो मीटर रीडर न है, तो हम कायदे से ना चलते, न लाइन आवे, न कुछ आवे, 1 लाख बतावत रहत है। केथा से पहला था, सल्ला, सल्ला, केथा सीधा था। कितना इंजन गाड़े, तब इंजने से उकरता है, काम ना उकरत बा। रात के जलावता, चोरी, चोरी बतावता, ई सब पल्ला सल्ला पेल के फाड़ा सब तो हाँ, सब जितना घूसखोरी, जितना उबा, सब तोहरे बिजली विभाग में भ्रष्टाचार बा। जाबे जेल। लागत तो ऐसने है। जेल, ये धमकी दे जात है सबके हु। आ जब बिजली बिल जमे न करबे, तो और का होए? अब एक बात बताओ थे, मीटर खराब है, बत्ती ना जलत ये है। बत्ती तो ना जलत बे हमार। हैं? हाँ, लुपुर लुपुर, वैसे लुपुर लुपुर करत रहा था। लुपुर लुपुर, ई सब लकड़िया कैसे फारत है? पेल के कई पल्ला चीरे है, रातों दिन चोरावत है। इंजने से। इंजन से भल चीरे है। लुपुर लुपुर वैसे करत रहा था। तनी से आए लुप लुप कई चली जात। अब लाइट दी। अब हम बुढ़ापा बेचार कहाँ जाई हम? अनियारे ससुर का टोवे के होत ये तो है। झगड़ा करे बुतारू है। बिना जलाए लाइट बिल ना आए। ई बढ़ावत घटावत रहा तो तोहरे मीटरे में बा। सुना, आज बिजली बिल जमा कई जा कोहड़ो बाजार में, नाहीं तो तू जाबे जेल। हमसे बाहर जिन कराए। लाइट ना आए। ई सरकारी है, इसी बचबे न तू। बचब न तो का करी अब? चला। चला। हाँ। इनका सिपाही बुलवा के दुई डंडा चुतरे मरवाता सही होई है। ए भैया।